छोड़, छोड़, छोड़। भाग, भाग यहाँ से कुकुरिया। हँसत ही ना भाई, भतार गहाड़ो। चला, हम अच्छे से तैयार होइ गए, जल्दी जल्दी। दीदी बोलाए, पूछी तैयार होइ गइन। दीदी हो, दीदी। का भा छोटको? तैयार होइ गयो? हाँ, देखत नाहीं हो, तैयार है एकदम। हाँ, अच्छी बा है सड़िया, हम सही है? हाँ, तुहूँ एकदम नगद लागत हऊ। सामान वामान कुल रखो? हाँ, धई लिहे है। कुछ पैसा कौड़ी रख लहू। अरे, हमार सबका छोट देवरान रहे, कुछ तो देवे के परे हाथे पे। हाँ, तब का, जब पसंद आइ जइहें, देहइ के पड़े कुछ हाथे पे। काहे ना पसंद अइहीं, सुंदर का होइहीं। हाँ, हमहू सुने लड़किया सुंदर बाटे और दहेजो मिले। हाँ, तब तो अच्छा बा, हम सबे दाब दाब रख लेवा जाए। का हम सबे धरबे? तू आपन लालच वाला आदत छोड़तू ना। जब से उतरी हो, बहुत ललचही तू हऊ। अरे नाही, बर्तन उर्तन जैसे रखे जाबू तबही न अच्छा रहे, एहर ओहर होइ जात है। हाँ, होई तो जाबे करत है। हाँ। देवर रेडी हैं कि नाय? पता नाहीं, अम्मा कहे हुई तो रेडिये हुई ही। हाँ, वो तो बहुत पहिले शादी बिदा कूदा हैं, वो तो पहिले न रेडी हुई ही। तब का न, जाए दे तू, उतावलू भहन। हाँ, ढेरे उतावला भय रहत हन देवर ना। पतोहियन तोहन तैयार होइ गए? हाँ अम्मा, रेडी है हम लोग। अरे बढ़िया लागत हू दुनो जनी। भल भई से तोरे सबके बियाह में एक्को रुपये दहेज नाई पाए, लेकिन पतोह निक निक पाए। हाँ अम्मा। हाँ। अउ पता बा, जहाँ हमरे छोटके बेटवा के बियाह होइ जाता, सुंदर मेहरारू संगे संगे दहेजौ मिलता खूब। हाँ, अच्छी बात बा ई तो अम्मा, बहुत बढ़िया बात बा। अगुआ कहे रहा ना, जवन मांगबू तवन मिले। अच्छा, हे अम्मा, कुछ मांग लू, चार चक्का उक्का। अरे, एतना न मांग लेबै, आपन औकात ही न रहे, मांग ले, तेल भराइ लेबू तू चार चक्का में? सही बात बा अम्मा, हाथी खरीदे के नाई बड़कई बा, हाथी पाले के बड़कई होत है। एतना एतना चारा खात है हाथी, खियाई लेबू? तो जना हथिये खरीदत हौ। हथिये नाई खरीदे तई चार चक्का में एतना तेल लागे, कहाँ से भरउबे? एतना नाई न हमरे ना। तब का? तू सब एतना एतना खात हू, खियाई नाई पावत ही। छिनारी के गाड़ी कहाँ से लेबै? दुई चक्का मांगब, HF deluxe दइ देही, स्प्लेंडर दइ देही, तब आउ चले। हम अपने बेटवा के बियाह कइ लेब, हमार बेटवा कुछ नाई करतई। तब कौन बेहल्ला से बैठा रहथन घरे। हाँ, उ गाँव में हल्ला भवा तीन नाई लड़की ले ले भाग बाटई। हाँ, तोहई खुशी होत काई है कुल सुन के। बड़ा मजा लेत हू हमार तू। मजा त लेबे करिए, मजा ले वाला काम करबे। अरे तो कहत हई हमार बेटवा तीन दाई लड़की ले ले भाग परान बा। एक्को गाँव के लड़की छोड़े नाई ने, कुलिन के रहरी ऊखी में, गेहुएं में लई कोलियान रहा, सरसई में लई कोलियान रहा, एक मिली सलवार हाथे में पकड़ के भागत रही। कैसे बोलत है रची देख है? हाँ, का करबू? शरम नाई लागत है? कैसे लड़की मिल जाए मेरे बेटवा के, उहई बहुत बा, उहिन दो चक्का मिल जाए, चार चांद लग जाए। हाँ, तब का अम्मा? अब तोहार से एक आदमी कितना लायक है, दुनो जने कमात हन, उ तो हवे बेल्लाई करियवा। तब का ना, बस लड़की लगे भागई आवत है और कुछ नाई आवत। अब तीन मिलिस बतिया तो कहत है, जिन बतियो तोर बियाह करउबे, तब पीछे पड़ा बा। खैर छोड़ा, चला देखि आवत जाई फटाफट। हाँ, अम्मा, चला। सुना, देख लिया जाऊ, और तू ना लड़की के बोलाए डोलाए के देख लिहू, कह दू चला रच के आगे पीछे हुआ, तब और तू अपन ना बार ओर देख लिहू, आजकल तो नकली सब लगावत है ना। हाँ। अरे मतलब ऐसे खींच खाच के देख लिहू, अब तो सब विग लगाए लेत है। तू तो खुदे आगे आऊ खींचे खाचे में, हम लोग से काव कहत हऊ? नाही, जैसे हम समधिन में बिजी रहे, मान ला, हाँ। तब तू सभी पतो हो, केता भी तोहे सबके लिया चलता है। तब का ने? छेना खाई भी देखा ली। खूब पिंगल पादू। हाँ, हाँ। इतना पिंगल पादब कि कुर्सी में छेद हो जाए। हाँ। है कि नहीं? ऊ थोड़ी न कहत ही, खूब नुक्सा निकाल को, ऐसे बाहिन, वैसे बाहिन, वैसे नुक्सा निकाल भाई, मार बेटवा खुदे खराब बाटई। नहीं, ई कहू न कि निक ना है, लेकिन कई लेत है, त हम मजबूरी समझत है। थोड़ा फेंके ई रहे, हाँ। हाँ, जाए जनवाओ का कि हमार बेटवा नल्ला है। और वैसे अपने रोहिता कुकुरौ लाई बियाह कई दे, तब समझब भल बाटई। हाँ, लेकिन बड़ा कहान है कुकुरो। एक दिने बोलाए जुलिया के कुर कुर गाड़ हिला के भगी। पूछबई नहीं के है सोन का। और लड़की मिल जाए भाई बहुत बाटई मेरे बेटा। हाँ, अम्मा सही कहा। तब का न। लेकिन खूब निक लड़की देख के करब, जैसे तू सब सुंदर सुंदर आई हऊ, हाँ। वैसे उहउ आवे, जोने तीनों जनी जोड़ी एकदम बरकरार रहे। तब का न, खड़ी हो जाई बहिन ऐसा लागी। हाँ, जोरार हो जाए, जोने बत्ती के जरूरत नहीं पड़े। नहीं आजकल गर्मी में सब लाइट ना आवता। हाँ, तू सब खड़ी रहा, जोने एक जनी एसी काम करे, एक जनी कूलरे के, एक जनी पंखा के। हे अम्मा, ऐसा नहीं हो सकत, इतना सुंदर नहीं है ने। एनकर त छोड़ा, तू आपन देखा, पियर मेघा दांत लई हंसा जिन करा, तू दांत देखाई दिया तू, पियर पियर। तो हाँ, ये हंसा करा, गैप बहाई है। गैप पे बा है, तोसे ज्यादा का? हाँ, चला। रोज मुर्गा खाई खाई दांतन छितरवाई ना आवत हईन। हाँ। हे अम्मा, ई कुल छोड़ा, चला जल्दी से निकल चला फट से। हाँ, चल रे, चली फट से। हमहू सोचत ही कब जल्दी जल्दी चली। देखा, तू सब भले 1 रुपया नाई पाऊ, लेकिन वही हम त खूब पाउब भाई। आवा, आवा। उ त पता चले के पाए के नाई। ए बेटवा! का? रोहित, इहाँ आवा। पतोहुन के दुनो कह दे, तैयार होइ जा, हमनी के चले के बाटे लड़की देखे। दुई पतोह हमार इतना सुंदर रहीन, एक खौर आ जात, मजा आ जात। कहाँ रहा तू? वहीं रहे। एक तो ऐसे इतना करिया है, भगवान करिया कई पैदा कइ देन, ऊपर से तू घामे घामे लुकलुकात है। ए बेटवा, तोहरे गाड़ी हरदी लागे। का? हाँ। सही में? तब का ना? के लगाए? अरे, तोहर बुआ लगाई ही, और के लगाए? अच्छा। हाँ, अब सोचत ही ना तोहार बियाह कराई देई। बहुत जल्दी सोच लिहू। हाँ, अब बेटवा हमहू के बहुत दया आवत तोहरे पे। कब ल तू रात दिन बाथरूम में जाए जाए लकीर मिटउबा हाथे का, है कि नाई? देखा, मेहरारू वाला लकीर तोहर मिटिया जाता। अब सोचत ही बियाह कराई देई समय पे ना। हाँ, और का? हाँ, त उहई अगुआ कहे बाटे, ये खूब बड़े घर का लड़की है बेटवा। सही में? हाँ। तब तो गाड़ी उड़ी, दहेज वहेज कुछ मिली। अब मिलबई करे बेटवा, इतना बड़े घर वार कहते हैं। दुई चक्का हमें चाहे। दुई चक्का? के जान चार चक्का मिल जाए। हाँ, लेकिन चार चक्का देही त ना लेबे बेटवा, जानता है तेल सेल कहाँ से भरउबे। जौने मिले, लेकिन दुई चक्का हमें चाहे। हाँ, और जौन पूनम के, खुशी के, और ओकरे बाद है सानवी के, सबके लइ लइ के जौन भगा है उ नदी के गाड़े, केतना बदनाम होइ गया है पूरा गाँव। वही हल्ला जिन करे जाए कि हमार पहिले से गर्लफ्रेंड बा। नाही तो केहू पता न चले ने। हाँ, केहू पता न चल पावई। सोचत ही कैसे तोरे गाड़ी हरदी लग जाता ही बस। बेटउआ रे, अगर गाड़ी ओड़ी चार चक्का और चक्का उसबे कही ना, कह देब नाही, हम ऐसे दुई चक्का ही दे दे कि नाही? नाही, जवन देही तौने लेबू कुल के। अच्छा, त ई बताओ, अगर चार चक्का ले लेबै, बिहान को ओकर बिटिया आए, उनका खुश ना रख पउबे, गुची के एलवी के बैग मांगे, कहाँ से देबउबे? चार चक्का रहे, कुल सिसवा करिया कई कोही में घुमाउब ने। अच्छा, के का? चाहे जेका। अच्छा, चाहे जेका। बड़वारे घरे का है, मार दे गड़िया में डंडा ना खड़ा कई दे नदिग्याड़ू। लेकिन दुई चक्का ले लियो, काहे कि हम सब दोस्त यार से मांगी था ना, केहू देत ना है मैं। हाँ, यही बात बा, दुई चक्का रहे बेटवा, चाहे जब फुर्र से बैठा के लेके जाबा, चलाउबा। हाँ। और चार चक्का तबे तोरे चलाउहू ना अउतई। त कपड़ा उपड़ा बदलबा कि इहे पहन चलबा? जैसे कहा। इहे पहन ले ना, मुँह में रच के पाउडर लगाई ले। ठीक, धोई लेत है, पाउडर लगाई लेत। हाँ, ऐसे चल, नगद त बाजा हमार बेटवा ऐसे निक बा, रच के करिए यह त का भवा। ठीक। हाँ, जा, जा तैयार होवा। अपने बेटवा के सोची त काजर ओजर लगाई के तैयार कई देई, लेकिन काजर लगाओ त एकरे मुँह में देखाए कहाँ? दीपावली में काजर लगावत गए, लगावत गए, पूरा मुँह करिखा कई नाए, पता ही नाई चला कि कब लगाए, कहाँ लगाए। सबेर भर तब पता चला कि बेचारा पूरा करिखा से डूबी गया। रेडी हो जा। बापे पे चला गब ना, जब करी मनई अइसन हन, त एक अइसन न रही ही। अरे बहिन। हाँ बहिन। पा लागी। हाँ, खुश रह बहिन। हाँ, खुश रह बेटवा। अरे बाप रे बाप। बेटउआ। हम घर जमाई बन जाई का? जानत नाई रहे करिएवा तोरे एतना नसीब में बाटइ कुल रे। गजब घर दुआर बाटइ, झूमर झूमर लाग बा। अब जे करिएवा रहत है ना, ओकर दुल्हनिया एकदम मस्त मिलत है। अरे, इतने बड़े घर एक लड़की है, त एकदम इंद्र परी की न्याय होबइ करे। और बहिन, हाल चाल? हाँ बहिन, हाल चाल सब ठीक बाटे। अच्छा। हाँ। अगुआ बताए रहन कि तोहरे एक्कई बिटिया बा। हाँ, एक्कई बिटिया। बेटवा नाई हन? नाही बहिन। माल खूब मिले रे तब त। एकलौता दमाद इतने बड़े घरे का। अच्छा, खेतौ कियारी बा? हाँ बहिन। के ले बहिन कुल? 3-4 बीघा खेत बाटे। अरे बाप रे बाप। अब घर दुआर देखते बाऊ बहिन। हाँ। आहा देखा हवा बैठका बनत बहिन। अरे मोरी माई रे। हाँ। इतना बढ़िया त आपन बेडरूम हो, ना इन्हें बैठका बनवावत हइन इतना बढ़िया। तब बहिन। ई कुल तोहरा ही का? हाँ, ई कुल बहिन हमारा ही है। हाउ बाउंड्री ये कुल घेरब जवन? हाँ, कुल ही है। अच्छा। हाँ, एहरिया कुल बाटे गोरू चौआ बान्हे बदे। अच्छा, तला सही बाटे है। और दुअरवा आए है, दू तीन ठी चार चक्का खड़ा रहेन। हाँ बहिन, खड़ा रहा। केकर आ? अरे कुल हमारा ही है। नौकरवन ले ले गए नहीं। हाँ, नौकर चाकर बाटे। हाँ, नौकर चाकर बाटे। बढ़िया बाटे है तब त। अब उन्हन गा हन बहिन ने, अब संझा कई कुल अइहीं, फेर जुटिहीं। अच्छा। हाँ। जनवाई देबे का तो एकदम। अरे यार, हमई पचत नाइन, उल्टी होइ जाए जैसे लागता। का रे बेटउआ, इतना तोर नसीब बढ़िया रहे, ना जानत रहे करियवा नसीब लइके पैदा भा है ताई। घर जमाई बन जाई। हाँ, नदी गाड़ू तोहे घर जमाई बनाई देबई, हम कहाँ जाबई, हमई के देखे? नदी के गाड़ू नहीं ते। एक तो मांग मांग के चैन वैन पहिनाए के लियाई आई है, चल के उनकर तुरंतई दइ दिहे। हाँ, ए बहिन। हाँ। तब उहई सोचत रहे लड़की ओड़की देख लेई, ताक लेई, अपन झट मंगनी पट बियाह कइ जाई। हाँ बहिन, तू लड़की देख ले, और ओकरे बाद बियाह सियाह कइ के अपन ले, दमाद उहई हैं। हाँ, यही हैं। यही हैं, अच्छा। हाँ। का भैया पढ़े ओढ़े है? हाँ, पढ़े है। पढ़े है? हाँ। हाँ, चला। एमए ओमए कुल करे हैं। अच्छा। हाँ। ए बहिन, करिया साँवर त मनई होबै करत। और का ना? हाँ। हाँ। पसंद बा हमार बेटउआ ना? हाँ। बेटउआ पसंद बा? हाँ, पसंद है। हाँ। हाँ। बिटियो हमार देख लेबू बहिन ने, त एकदम निक के बाटै बिटिया। हाँ। त एक्कै बिटिया भई बहिन, तब से भवै नाई की है। ओ। त हे छोटका, केतना नगद के घरा बाटै न? तब का ने, इतना बड़ा के बाहई है। और तब का, देवर खाली रच्चिक करिया झावर है, लेकिन केतनी नगद किस्मत बाटै, इतना उज्जर उज्जर घर मिलता न। हाँ, जब घरा इतना उज्जर बा, लड़किया केतनी सुंदर होई। हाँ, सही कहत हऊ, आई जइहें त हम लोग के कदरे न होई न। तब का ना, बूढ़ा उन्हीं सबके पीछे भागिहीं दुन्नु जने के। हाँ, भागबे करिहें, इतना उज्जर जब घर दुआर बाटे, ओकर मुँहना हमहू लोग से उज्जर होए। हाँ, तब का ना, सुंदर तो होबे की। अरे, हाँ। चार चार ठे गाड़ी कुल खड़ी है हो। हाँ यार, हम लोग के एक ठो साइकिलियो नाई खड़ी रहत है। हाँ, कहत है ना, हमार बेटवा बहुत पढ़े बा है। हाँ, नदी गाड़ू खाली एमए ओमए किहे हैं, काव किहे हैं, ताहे रहरी में लइको लियान रहे, ताहे एमा अठठ गर्लफ्रेंड रहे, कुल नाई बतौतीन। हाँ, तब का नौका कुल छुपावत ही ने। छुपइहें न, बड़ा घर दुआर देखे पलट जिन गए हैं न। हाँ, तब का ने। कितना बढ़िया टाइल्स वाइल्स लाग बा ना। चला, हम सबे घर में बैठी एसी में। अच्छा, तू हमरो मना कहता, मन कहता जाई दन्न सोई कमरवा में लियाई जाई, लेकिन का करी, अब आए हैं, अब कूदब तो कहिहें कि हो देखा ले, जैसे कबो कुछ आँखी नाई देखे हैं। हाँ, तब का ने, अब कुछ हेराए बिलाए कहिहें नहीं, सभी चोराए लइ गइन। हाँ। तब का ने, बूढ़ा अपन इतनी चाप्टर हइन, उन्हीं चोराए लइहें। बूढ़ा त बहुत चट्टिन हइन। हाँ, बहबाई लूटत हइन। ए पतोहू, का तू सभी भुसुर भुसुर करे हऊ? कुछ ना अम्मा, इहे घरा दुअरवा देखत हई, केतना नगद बाटे ना। हाँ, त हमार चॉइस है। हाँ, उ तो जानी थे तोहार चॉइस। हाँ, ए बहिन, हाँ बहिन। हम सोचत हई अब बियाहे के बात कही जाए, लड़की देख लिहा जाए। देख ले बहिन। है कि नाई? हाँ, तोहार मन बाटे तो देख ही ले। हाँ, हाँ। और बहिन ई कहत ही, लेब देब का भी बात कइ लिहा जाए। हाँ, और का? हाँ, का देबू बहिन? अरे, चार चक्का गाड़ी देबै, अउ 3 बीघा खेत बा, 4 बीघा, कुल लिख देबै बिटिया के नाम से, बेटा दमादे के नाम से। हाँ। हाँ, अउ उ खड़ा बाटे, का? बुलेट। हाँ, वो देबू। हाँ, उहो देबै। बस अम्मा, बस, मेरा निकल जाए। अउ कूलर, अउ भैया फ्रिज, वॉशिंग मशीन, हाँ। घर घंटी मशीन, कुल देबै। अरे करियवा, कहाँ रहे ता इतना दिने? का देख लीन करियवा तोहरे में? पता नहीं हमरे में ऐसन काम जौन इतना कुल मिलता, ना कुछ काम धाम करीत, ना कुछ, ऐसे नल्ला घूमी तब। जिन बताओ। हम कल ही शादी करब। हाँ। इतना खुश है ने। यार देख, लकीरिया, लकीरिया मन मिट के ना दूसर आई गई, इतना अमीर वाली। अरे हमार टिकुलिए गिरी, भतारन मर जाए हमारे, कहाँ गवा? हाँ, लगाई लेई। तोर पापा ही टपक गन बम्बई में ता। कतौ तोरे पापा के ट्रेने से एक्सीडेंट होई के मर गयन तब? छिनारी के बियाहवा होई जाए तब मराई, जौने हमहू देख लेई दूसर। ए बहिन। हाँ बहिन। का लड़की देखब तब? का भा बहिन, देख ले, तोहार अमानत हई। नाही, लड़की उड़की जिन देखा, कल बियाह होए। अरे बेटवा सुना। अब हाँ, लड़की उड़की देख लेबू, हमें देख के डेराई जाए, करिए बानर हई, मन नहियाई दे, तब का करबै? कुछ चला जाए? नहीं, नहीं, ऐसे त हम ना होए देबै। और इतना बड़े घर क हवई, लड़की निकई होए। हाँ। हम जानित बड़े घर के लड़की ने गोर गोर एकदम चिकनी होती, मस्त। हाँ, टाइल्सी में रहत, एड़ी, ओकर एड़ी एकदम निक नरम को गोड़वा होए। चाट लेबे तब एकदम ऐसा। तई गोड़वा चाटे। नहीं, बस। मेहर बसत हवई के, ओइसे इतने बड़े घरे के लड़की आई सुंदर होए रे। हाँ। हाँ, हे बेटउआ, हम ई सोचत ही, जाए दे, सामने से जिन देख, नहीं तोका देख ले, और कतौ तोरे गर्लफ्रेंड में से सहेली फैली निकल गईन, हाँ। ओका दाग दिहिन कि करियो हमें ऊखी में लइ लइ भागबा, तब गड़बड़ाई जाए। हाँ, जाए दे। एक शादी कर। हाँ, हाँ। ए बहिन, हाँ, बहिन। का लड़की देखी हम सबे? कहीं के नाई अम्मा। अरे चुप रह तू, अब इतने बड़े घरे में बाटे लड़की तो निके ही होए। हाँ, तब का न सुंदर होए। हाँ। बियाहवा होइ जाए, देख लियो घरा ना। तब का न। अरे वाह, सही बात। ई पतोह है नी। ई दुनो हमार पतोह है नु, छोटकी आई, बड़की या। अच्छा। है, ये लास्ट है ना, बेनहू का तोहर बिटिया या। हाँ, हाँ। चला, बाटिन भले बाटिन। तोहरे बेटवा ना आए तो घर जमाइयो बन जाबे। अरे भैया हो, कुल दे ले देबै, अपने माई बाप के दिखाई दिहे, ओकरे बाद बेटवा हम बोलाए लेब, यहीं रहब। हाँ। के बा बेटवा हम? तुहू सब आओ, यहीं चाप करो। हाँ, हाँ, बेटवा, सही कहा। तब बात फिक्स करा, हाँ। शादी पक्का। नाही बहिन, बिटियवा हमार देख ले, अपन लियाई जाबू, देखबू, तकबू, वहीं। नाही, हमें सबके मंजूर बा। जब ये नहीं कर रहा है के बा, हाँ। जब बेटवा के हमरे लाइक सोवे के बा, रहे के बा, जब बेटवा ही खुश बा, हम ऐसे का करे बहिन, जानत हऊ आजकल के जुग जमाना। कहो बेटवा, आगे पाछे कुछ कहे जिन हमरे बिटिया की। कहत हइन बाद में बियाह कर, तब कुछ जिन कहा, कैसे वैसे बा। नाही, का कहे के बा? हाँ बेटवा, इतना सामान देत है बेटवा, कुल मट्टी कई देबा जब कहबा हमरे बिटिया के दुख देबा। कुछ न कही, लंगड़ लूज त नाई ने। नाही, लंगड़ लूज नाई बा हमार। तब का दिक्कत बा, लंगड़ लूज, गूंग बहिर त नाई बे। नाही बहिनी, बोलाई के डोलाई के हिक मारत कहत है, बोलाई के डोलाई के देख ले। आन्हर त नाई बे। अरे आन्हर, हमार बिटिया आन्हर भउआ। तब का और कवन दिक्कत होइ सकत है? ए बहिन, एक चीज ई बा कि रहे दे शादी करे के, जब तू कहत हऊ आन्हर ब्या, अरे, अरे। लंगड़ ब्या, लूज बा, हमार बिटिया लंगड़ लूज होतई, तो हम तोहरी यहाँ बियाह करी। मार हमरे मुँह टूट जाए, मुँह कैसे कही दे आन्हर बा। अरे बहिन, उ तो मुँह से हमरे निकल गया बा। निकल गया। बियाहवा फिक्स ही समझा ना, बियाहवा कई ले। हाँ, कई लेबै, आगे पाछे कुछ कहू वहू। नाही, कुछ न कहबै। हम काले बारात लेके आवत हई। अरे बहिन, अब इतना कह दूँ, हमरे बड़ा कष्ट होत बा। अब देखा, अब गाड़ी देबू, हाँ। ऊपर तोहर बिटिया घूमे। हाँ। हमारे का, हमारे खाली हाँ, बेटवा। चार चक्कवा दे बेटवा। फ्रिज देबू, पनिया तू है पिए, हमारे का, हाँ। हमारे खाली। तोहे खाली पानी निकाले के बा। उहे तो फ्रिज में से निकाल के पिए के बा। हाँ, जब कहत है तो मान लेत है बेटवा, लेकिन कुछ कहे जिन हमरे बेटी। ना, नाही, का करे कुछ कही। अब इतना जगह जमीन कुल बाटे, कुल तोहरे नाव लिख देबै। हाँ, ओहरिया बाटे, ओहरिया, समधिन, ओहरिया बाटे। हाँ, वाह, बखरी बा। अरे बाप रे बाप, बहुत जमीन बा। और का? हाँ। बस करा, नहीं मर जाई यहीं सुन सुन के। सुन सुन। आधा तो हार्ट अटैक आइ गया बाबा। बेटवा, एक इन्हन पतोहिया के ना पाए होई, हाँ। अब एक पइही लहुरी हो। इन्हन काय में तो कुछ नाई पाए बहिन। का बतावा? देखत नाई हो, कुल नकली नकली झुलाए हैं। अब देख लेत हैं नी कुल हमार, तब भबड़ गई ने। भौजी गणिया जरा सुन के। बतावा। तबै तो गन्हात आई बा जराहिन जराहिन। ढेर बोलत हऊ का? ई करीबा ढेर बोलत है, एकर बढ़िया घरे बियाह हाँ, होत जरा है। होबू ना कुल देख। ए बहिनी, करियवा कहा चाहे गोरका कहा, हमार दमादे निक बा। हे पतोहू, हाँ, तोहे सबके ना ए पतोहू, जा तू सबे घरम होइया बा। हाँ, देख ले जा, ऐसे कबो देखे हाँ, ना जा हो। मीठा पानी मेहररुआ देख के तो और गणिया जर जाए। छेना ओना धरा बाटे बहिन, जाए पानी ओनी हाँ, पिए। ओहरौ रूम बनवाए है। हाँ, ओहरौ बा बहिन। एहरौ रूम बा। तौ। उही में चली जात जा, आराम करत जा। हाँ, नाही बहिन। हाँ। जाई ओम्मा सोफा ओफा बाटे, कुल आपन ओलराई बैठे। पतोहू एम्मे जात जा। हाँ, एम्मा जात जा ना। जात जा। हाँ, जा। जो, जो, जो। एसी लाग बाटे, एसिया चलाइ लेहु। हाँ। उन्हन के तो हम तो सोचत यहीं रही अब, बियाह नदी के गाड़ू यहीं रही, तोहर महतारी अकेले वहीं रहे का? वहीं के रहे झोपड़ा में, बक। ए बेटवा, हमहू के लिए आइ ली है। तब इतना फैयाद का हऊ, सदिया करा कल और आवा। हाँ, वही तो। जनाई ना मत हो। ए बहिन, तब बियाह फिक्स समझी? हाँ, बियाह फिक्स समझे। आ ओकरे बाद बहिन अपन आऊ, तुहू रहू बहिन। हम तो अउबई करम, यहीं रहब। हम सोचत हई यहीं रही, का जाई कल हियाँ ते सब बारात लइके अउबई करही। आ रहतू काहे ना, एसी लाग बा बहिन, जा उही मोला रह। ए बेटवा, तू जा काल गाड़ी लइके आया, तब से हम यहीं भाई। हाँ। न जाए के मन नाई कहत आटई हमार। अब पतोहुए खिए रहब हम। अपन दुनौ बहिन बहिन मिलके दाल ओल पीस के गोइठा सोइठा बनाई खाबई। हाँ, बहिन। कि नाई बहिन? ए बहिन, तोरी नौकर चाकर हैं? आ, तब का, नौकर चाकर तो लागे हैं तो कुछ कामो न करे के पड़े। नहीं, केहू नाई करत। हाँ। हमहू नाई करीत। हमार बिटिया पतोह न, के बटबई की है, उहे बिटिया वही बा। एक मारा नौकर चाकर लगाई दिया कि उ आपन करी। अरे दुआर आंगर कुल नौकर चाकर बटोर बहार के त गए नहीं। चला बढ़िया, मतलब तोर मेहररुआ राजकुमारी है। हे बेटउआ, तोर लइ जात ही बान सुहाग रात, राते दिया बुता के पिया क्या क्या किया। हमार बेटवा त हमें भरोसा पूरा फार दे। हम जात हई। ना बेटउआ। हम जात हई तनी हर। कहाँ जाबे बेटवा? कुल्ला उल्ला लागबा का? अरे संडास बना बेटवा। नाही। हे अरे बहिन। हाँ। वो चलावत हिन सोचा अम्मा। हम चलाई थी। आईफोन। हाँ, हमारा ही है वो। इतने में त हमार पूरा खानदान बेचाई जाए रे। ना, तू आईफोन चलावत हू? हाँ, समधिन का करी, अपन ले लिहे हई, कौनो हार गार परा, त अपन फोन कई देई छे। हाँ, चला, बढ़िया बा। कितना बढ़िया कमरा बाटे ना। तब का ना, बैग से हटावा, एक रुपया ना आई बा बैग में। हाँ, सही कहत हऊ। हाँ, कितना अच्छा हवा लागत बा। तब का ना। हवैया कहाँ से आवता? हाँ, एसी लाग बा। तब का ना, कितना बड़ा बा है यार। और तब का? इतना जोर पंखा चलता है, हमार सबका पंखा बा है, लाइट आए जाए, आए जाए, गुप गुप, हरदम बिगड़न रहा। उहे तो रोज एक दिना भी, एक दिना कटे लाइट, चार चार दिना ना आवत। तब का ना दीदी, कितना कुछ सामान रखा बा मेकअप वेकअप के। हाँ, सही कहत हऊ। हे, ई का है? ई कौन मॉडल मोबाइल है? पता नहीं। आ जनतू ना, बड़े बड़वार के घर है, विदेश से आए होए ना? हाँ, तब का ना, रख त जाए दे, तू बिगड़ उगड़ जाए तब। हे, परसों भर लेई का? हाँ, हाँ, भर ले, भर ले, चलाई, मजा आई। हाँ। तब के देखा था ना? हाँ, कितना गरमात है, ओढ़े उतार दे तू। हाँ, उतार दे। कहाँ गरमाता, गरमाता कि ठंडाता, पगलाई गे हो का बड़ा घर देख के? अरे, बाहरवा से आए है तो गरमाता ही बा न। अरे बाप रे, इतना देर में तो एकदम ठंडाई गया बा, जना कश्मीर भय बा, तो वहाँ गरमाता, गरमाता। हाँ। पगलाई गे हो वैसे तू। काऊ कुल रखा बाय हो? धाई दे तू, पूरा घरा दुअरवा भर लेबू का झोलवा में? पकड़ाई जाबू ना तो अम्मा झोटिलवे नोचिए घरे चलबू तो। अच्छा, तू भर लू तब नाई मोबाइल। हे, कहत हई ना, उ विदेश वाला फोन है, ओसे विदेश फोन लागे ना। तब का ना, मोदी के लगाऊ। मोदी त इंडिया में रहथिन, पगलाई गए का? हाँ, चल एका रख दे, नहीं तो कहीं वहाँ कुछ चोरावत है इन्हों सभी जाए जाए। हाँ, सही कहत हऊ। कैसन बेडवा है यार, कितना अच्छा। हाँ, बहुत बढ़िया बेड बा। हे, ई दूध हौ का? हाँ। पिए, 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 देखा जा। ई दूध नाई बा, आइसक्रीम बा। तेका निकाल के खाए परे। हाँ। ई त कड़ा बा है यार। कड़ा तो बाटे आइसक्रीमिया। निकलता ही ना है बा। हाँ, जाए दे, ई दूसरे मॉडल आइसक्रीम लागत है ना। एमा बैटरी लगवा, हम बोल जाए तब मुँह करिया हो जाए। हाँ। तब का न, मोबाइल वोबाइल ले आई है उ? नाही बहिनी, कहाँ उहे बटनहिया बा, का करे, ओकर लइके आई, ओहू में डंडा चोखे के पड़त है, अब बेइज्जती होइ जात कि ना? तब का ना, भा बोल जाते टुन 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 टुन, केहू फोन आई जात, कही छोटकी मोबाइल लेके चलत हाँ, है। अब देखत हऊ इतना बड़वार घर बाटे, हे, लेकिन घरा इतना बड़वार बाटे, जब उ इतना ठंडे ठंडे में रहत होए, उ तो एकदम दूध के धोई हो, एकदम उज्जर होए ना लड़किया। तब का ना, उज्जर तो होबे करे, हमरे त पसीना छूटत है इतना सामान कुल देख के। हाँ। हो देखा कुल फोटो लाग बा। हाँ, सही कहत है। हे, हवा देखा तकियवा में ओकर फोटो छपा, का लागता? हाँ, फोटो छपा बा। हे, चल पूरा घरा नाची आवा जाए एकदम, चल, चल, चल। चला बहिन, अब बात पक्का ही होई गई, अब चलता ही। चला बहिन, ठीक बाटे। हाँ। अपन बराती उराती अपन चाहे जेतना लियाऊ बहिन। नाही, 100 मनई लइ अउबे, हमरे इतना मनइये नाही हन। 100 मनई लियाऊ। हाँ, बस 100 जने बहुत अरे हन। आऊ 100-150 जवन होई तवन बहिन लेत आऊ, खियावे पियावे। चला, सबके नेवता दे देबे 1000 जने साहब। हाँ, हाँ, आऊ। हाँ। पतोहिया निकल तो ना, एसी क हवा खाए लागे, निकलता ही नाही है। जाए दे बहिन, बैठाई दे। का बहिन, जाए दे, चला यहाँ भाई, घर दुआर गोबर सोबर पाथे के बाटे। हाँ। लकड़ी सकड़ी जइही बीने। बतावा। आवत जा फट से। का भे अम्मा, का इतना उतरान? अरे चलबू कि एसी क हवा खाए लागू तब चलबू ने। अरे अम्मा, सुनात नाई रहा रूमवा में। चल अब चल जाए बेटवा। अच्छा। चला चली। समधी, ए समधिन, एक बात और बाटे। पतोह तोहार थे ही बड़ी छनछड़ील बाटे। का भा? ए, बहू चर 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 बोलत है। हाँ, बाटिन चरचरी, जाए त हमार नईकी पतोहिया त नगद बा। अरे बहिन, उ हमार बोला है, ना जानत बिटियवा। हाँ। हाँ, तू केतनउ कहत रहबू, कहत रहबू, चार गारी देत रहबू ना, तोहार बात उल्टबे न करे, सुनबे न करे। सीधी ब्या। सीधी ब्या। बहिर त नाई है, सुनत नाई। काहे बहिर है? ए, बहिर तू होई जा, हमरे बिटिया कहत हऊ। चला हे बेटवा, चल, चल, चल। हाँ, चला, चल, चला। तही बहिन। हाँ, चला। हाँ, चला। हाँ, खुश रहा भैया। चला। हाँ। चल तही। हाँ, चल। हाँ, चल। ठीक, अम्मा, नमस्ते। आवा। हाँ, चल। ए रानी, जौन पल के इंतजार रहा ना, उ पल अब आइ गया बा। अब हमसे रचके रहा ना जाता। आवा, जानत हू, तोही ना हम देखवारी में नाई देखे, और न तोही बियाहे में देखे। सोचत रहे सेनुरवा लगावत कि तनी से देख लेई, लेकिन कसम खाए रहे देखब त एक्का ही दाईं देखब। सोचत हई तोही देखे के बेहोश न होई जाई। जानत हू, चांद में तो दाग होई सकत है, लेकिन तोहरे में रचके हो ना, ऐसे उसी में रहो, एकदम सुंदर हऊ। तोहे देखते ही माने हम एकदम बेहोश होई जाब, लेकिन तू हमें देख के डेराऊ जिन। बताई देत हई तोहे पहिले ही कि हम थोड़ा सावर करिया हई न। चला अब उठावत हई, आवा। डेरात हई कि हम डेराई न। हे सुंदरी, जैसे ही तोहार घुंघटा उठाउब न, तनी सांस दिउ ताकि करेजवा एकदम गजगजाए जाए। चला। अरे बाप रे बाप। कुकुर गाड़ी जैसे एकर मुंह बा, ओठवा जैसे भैंसे गांड। अरे यार, तो बेका, एका अगर चुम्मा ले लेवे तो हमही के रेबीज होई जात है। ए माई, ना देखिन ना कुछ, बियाह कई के हमरे गटई में लटकाई दीन। तबई एकर माई कहत रही, "देख ले बेटवा, बाद में हमें बोला जिन।" तबई हम देखे ना, लालच के चक्कर में आई के फंस गए। ए माई, अरे यार, छिनारी के हमसे देखा ना जाता यार। ए माई, जल्दी एहर आव। रुका, हम ही जात हई ना। हे माई, माई, कहाँ चली गई हो? हे माई, जल्दी एहर आव। पता नहीं कैसी बियाह कराए कि ना देखे लाए, ताके लाए, बियाह कई दिन फंस गए एकदम। अरे बेटवा, का भा? का नाई भे? का भा, ई तो बतावा। अपन पतोहिया देख, कैसी बियाह कराई दे हमार। का भा, अनहर ओनहर है क्या? अनहर ओनहर नाई, मुँहा उठाई देख ओकर। देखत हई बेटवा, खराब बा का सरका? ए पतोहू, आई तनी यहाँ आवा। अपन अखिया बंद करते हुए मुँह दिखाता। देख लेता ही बेटवा। छोड़, छोड़, छोड़। भाग, भाग यहाँ से कुकुरिया। हंसत ही ना भाई, भतार गहाड़ो। हे बेटवा, ई क्या ऐसन मेहरारू आ गया है? काऊ बेटवा देखा है? अरे! कूदी रहू दहेज चाहे दहेज, ल्या दहेज, एकदम कुकुरी गाड़िया से एकर मुंह बाटे। अरे राम रे राम, ई सुअर ये कहाँ पता हुआ गे रे? अबे एका केहू देखे ना आए, हमें ना चाहे, एका ले जो। हमारे एरहन पतोह भल भैंस कुकुर ये सस रहिन, देखे ताके ला रहिन ना। कैसन कुकुर ये सस रहिन कहत हऊ? अरे यार बेटवा, इतना तू स्मार्ट हू, कहाँ गए गुजरी? आउ ले दहेज कहत रहा, देख ले, कहत रहे, देख ले, देखबई ना की है। तुहूँ त पगलान रहू। पगलान रहू। वाह, बुलेट के गाड़ी में नाई, मेहररुआ एक से बा। नाइल गाड़ी में, गाड़िया में जाबो त न करे। तने पैसे करत रहिन है। हाँ। ओकर ओठवा देख, सोचत रह जाएगा इसे पप्पी ले ली। जिन ले, कटवावे पर जा, ओठवा सड़ जाए तोर। हे भगवान, करे बेटा, हुआ इतना बड़वार घर रहा और इतनी चार चक्का बड़वार घरे का रही, और तबाव कैसे इतना सुअर लड़की आई गई रे, सौतेली है क्या? पता ना, तबई त एकर माई बुलेट देस, गाड़ी देस, जमीन देता, ई देता, 10 दाई तो कहे से कनवा में चिल्लाई चिल्लाई के माई देख ले एक दाई बिटिया के। नदिया के गाड़े तई हमें का करे कहता है? तई कहे बुलेट लेबे, बुलेट लेबे, कहे नदी गाड़ू देख ले, कहते नहीं माई, हमार करिया ही देख ले, जिन देख। नोटिस करे रहू ना, ओकर माई केतना कहत रही, बाद में हमें जिन कहा, अब भाई देखा कोई देख ले, जवन भाई, जवन देख ले। हाँ, उ त बा। अब हम कंप्लेन त नहीं कह सकती, कहीं हम त कहे रहे देख ला, बाद में जिन कहू। तब कान फंसाई देही और तोने पे कनिया टेढ़ टेढ़ कह के देखा कल जगह। हो बेटवा, बहुत तेज गरमत आटा, यहीं से हटा और तुरंत हम चलते तोहर दूसर बियाह करबाई, 1 रुपये न लेबई। हाँ, युग धरे रहा दूसर मेहरारू कल तू। अब गौवा देसवा जान गया, बियाह होइ गया, काम करा, भौजी के अपन दुल्हन बनाए लेत हई, कह देबे नहीं हमार मेहरारू है। गाड़ू नहीं तो भौजी के दुल्हन बनौबा, मारब चप्पल ना तुम। भैया तहर का करी हिया? अरे खाली दिखाई देब तोहर मुँह ना कि हमरा ही दुल्हन है। अच्छा जरा सब देखे ना ने। ओ नहीं देखे, हमार का नाम रहे यार, मम्मी, हमार दोस्त यार, हमें सब सुने ही यार। हमें अपन एक चिंता बा, गाँव देश का भाषा बा ही। ए बहिनी, अपन पतोहिए देखावत के का लइके निकरब? हे, पार्लर वाली बुलाओ। पार्लर वाली भला ओकर मुँह बदलवाओ। चल, चल, चल। मुँह सर्जरी कइ दे का पार्लर वाली? अरे सर्जरी न करे तब थोप थाप के रची देखे ताका लेत बनाए। हाँ। अरे कुछ ना होए, ओकर ओठवई भैंसी के गाड़ी है, केतना बदलबे ताई। हे भगवान, ए पतोहिया, पार्लर वाली बोला लिप सर्जरी कराऊ ओकर, जाने? अरे बाप रे, हरदम लिपा पोता रहे का? नहाई छूट न जाए। पागल हो का, लिप सर्जरी दूसर होत, लिपा तुहू सबके एक दाईं देख लेई चाहत रह जाए के, इसी में मजा लेत हऊ, ई ना देख लेई। का रे पतोहिया, तुन्हन घर हम गए देखानी नाहीं क्या? नहीं देखानी ना अम्मा। हे भगवान, करम फूट गए रे। अरे मेरी माई रे, कैसन पतोह पाई गए रे। हाँ। सासू बाटे पकड़त हऊ तू। बक, ओका आजकल घरे में से निकालता ही, रुक। चला, देखा। हाँ, चला।